रोज दाल भात बनावत हन, नाई खाए मन कहत, नाई नीक लागत। हाँ दादी, कलिया ना बड़की अम्मा खिया गवा ग रहा, खीर पूड़ी खवाइन ना बड़की अम्मा, बहुत मस्त रहा, खूब खावा ग रहा खीर पूड़ी। अरे चुप रहते हो दुनो जने बाबू लोग, जौन पाए हो तौन खाई लियो ना, बतारे मतरिया कनवा अवजिया जाई ना, तब तनहन का कुटबो करी। हाँ बहिनी, छोटकी हमार एतना खैतड़ पतोह मिल गई कि हम का बताई। अब यह दाल भात रोज, यह तरकारी भात रोज, लड़के काव खाए पावे जब हमहूँ नाई खा पाइत। जब से ई छोटकी आए ना, तब से छीछा लेदर कराए दिहिस घर दुआर परिवार के। दुनो पतोहिए हमार, वह बहुत सही हइन। अब बनावत ही मेर मेर खाना, हमें बलावत ही कि आओ अम्मा खाई ले, बाकी यही डर के मारा नाई खाए जाइत कि अब गरियावे लगी, वन्हने का गरियाई कि बूढ़ा का बलाए बलाए सब खवावत ही, फुसिलाए ले हैं, कुल चीजिया गहनवा धना फुसिलाए ले हैं। या हाली, हियाँ तो है नाई है। कहाँ गए अम्मा, एकर पापा कहाँ गए? हम का जानी कहाँ गए? तुमसे कहिन रोटिया बनाओ, हम हाथ धोए के आई, त हम तो जानी हाथ धोए चला गए, हाथ धोए के गए होइहैं भीतर खाए, लेकिन त कहाँ गए, ई हमें नहीं पता। गए, वो गए, जेका देखे बिना उनके चैन नहीं रहता है ना, वहीं गए। हमसे कहिन गरम रोटी बनाओ, ठंडा ना खाब, आ गरम रोटी बनान, अब गएन पड़ोसी खिया से सब्जी मांग लायन। आलू बनाए रहन, आलू नाई खाबे, नाई खाबे करेन। हम गएनी, कई का तरीदार बनाए रही, वही दी बेचारा। अब गायब हैं, और रोटी ओटी ठंडा जाई, तब हम ना बनाई फिर से। खइहैं, चाहे ना खइहैं। अब नाई बाटे त लइ जाओ धयाओ, एन्हनो लड़कनो का थरियावा धयाओ, एन्हनो नाई खइहैं, कहथिन दाल भात नाई नीक लागत। जवन हमरे जुहाई, जवन हमरे ढंग रही बनाओ, चना तवन त बनाई बा। इनके लोग का त जीभ लभनी होई गा, लभनी। यहाँ वहाँ जाथिन छुछुआए ना, कहुआ बला खवाए देथिन, कहुआ बला खवाए देथिन। ऐसे सब जनी जिभिया बढ़ावत ही, हमरे लड़कन का बिगाड़त ही। चली तहई देखी तहई, उनहु दहिजरी के पुतऊ कहूँ गा होइहैं, क्या को लगे दबका होइहैं। खाए ले हो देवर बबुआ, पहले खाना खाए ले, ओकरे बाद मन जौन कुछ कहे आए हो, तौन कहे हो। हाँ भाई, आज साथे बैठ के खाए ले। एक समय रहा कि हमरे तीनों चारों भाई एक पाती मा बैठ के खाना खावा जात रहा। केतना हंसी खुशी वाला दिन रहा, हाँ? एक दूसरे से बतियात बतियात खावा जात रहा। लेकिन काव कही, ऐसन समय आइ गए कि मुँह देखे का, एक दूसरे का मुँह देखे का तरसे के परत है। अच्छा, अब खाए ले देबो बेचारे कहिया कि ए कुल बतुआबो तू? हे भैया, तुहें का लागत है कि हम नाई दुखी हई? हमहू अंदरवा से बहुत दुखी हई, लेकिन त का करी? त भैया ह, हम खात खात बतावा करित है, हमें कुछ ना पैसा का जरूरत है। एक कमरवा त ठीक है, और दूसर का कमरवा ठीक बा, तीसर का कमरवा अवसरवा पता नाई कहाँ चुअत है, ऐसे छता दरार ले लिहे बाटे, त चुअत है। त उहे भैया रिपेयरिंग कराए ली त ना, कुछ दान दुकान दे देतो, नाई त बरसतवा माई बहुत दिक्कत होई, सारा पनिया घरहिन मा भरत है भैया। हे भैया, इनकार ना हुआ हो। हाँ, मदद कइ दियो कुछ पैसा का। आज हम कइयो दिन से सोचित है कि बड़के भैया से कही, बड़के भैया से कही कुछ पैसा के मदद कइ दिए, लेकिन संकोच बस कह नाई पाइत है। लेकिन हम कहे अब दूसरे से कैसे कहे जाई, बड़के भैया के आगे हाथ फैलाई। अरे पगलू, यह इतना बात कहा में इतना संकोच करे कौन जरूरत रहा? त कहिया तुम्हें पैसा चाही बताओ, हम एटीएम दे दी, जितना काम लागे उतना जाओ तू निकाल लियो एटीएम से। अरे नाई नाई भैया, एटीएम कार्डवा हम का करबै, अपने पैसवा निकाल के हमें दे दियो। अब यह है कि 10 बोरा सीमेंट लागी, और जौन लागे मोरंग सोरंग और जो कुछ लागे तौन मिस्त्री से पूछी तब बताई। ठीक है देवर बबुआ, टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, जहिया तुम्हें काम लागी कि आज पैसा चाही हमें सामान लेके है, तहिया तू पैसा ले लिहो। अच्छा, तहिया आए के महाराज बैठा है, हमें पता रहा, हमें पता रहा कि भौजी के मुँह देखे बिना इनके चैन नाई है, यही से खनवा छोड़ के भागा भागा चला आए। आवा है देखो, हमसे कहिन कि गरम रोटी बनाओ, हम चले गए ना गरम रोटी बनावे, ये आ गए, आ गए यहाँ रसगुल्ला खाए। कहा, हमार बनल का रोटिया कड़ुआ बाटे, हाँ? अब भौजी का बनल का, का बनाई भौजी? हाँ, इहे कुल, इहे कुल खवाए खवाए त जेठनिया हमार हमरे मलदा का पलझाए ही। अरे ए मलकिन, चुप है जाओ। तुम्हें कुछ एहसास बाटे तो का बोले जाती हो? अपन मुंह बंद कर लियो। का भा, लाग गई मिर्ची, लाग गई मिर्ची, लाग गई मिर्ची। जब सही कहो ना तो ऐसे मिर्ची लागत है। कहो जेठानी जी, तोहरे तिनको लाज शरम नाई लागत है? दूसरे के मर्दे का बलाए के, पलझाए के, फुसलाए के, बैठा के, का ना खियावत हो, बतियात हो, का इरादा है तोहार? ए बहिनी छोटकी, वो हमार देवर बबुआ हुए, हमार लड़का समान है, तोहरे हमरे दिमकिया मा का कुल कचड़ा भरा है, का कुल तू सोचत हो? अइसन कउनो विचार हमरे अंदर नाई है। वो हमार बेटवा समान है, जाने हो? अब जानत हो, तहरे कउनो बाती से ना हम अचंभा नाई होता है कि काहे से कि हम तहार नसिया नसिया सब जानित है ना। उ का है कि हम झिनकुआ के पप्पा का देहन ना खाए का, तलिक देवर बबुआ आइ गए, तो बताओ, के बैठा है खात है, के आइ गए घर का मनई, तो कैसे ना दइ दे के बाबू लियो तुहू खाइ लियो। अरे छटकी, शांत हई जा, तहूँ जा भीतरा बैठ के खाइ ले, और लड़कनो खाती ले जा। हमें का जुठखौआ समझ लिहा हो तोहरे घरा भर, आ? कि अपना खातिर ले जाए, अपने लड़कन खातिर ले जाए। हमरे मर्दा का तो सब फुसलाए के बलाए बैठाए रहत बाटे, खियावत पियावत बाटे, न जाने का लुटबे बाटे, ठगबे बाटे हमरे मर्दा से। अच्छा हे छटकी, अब चली जा, चली जा, ऐसे नहीं मार के हम तोर मुँह तूर दियब। उठाओ, हमरे ऊपर हाथ उठाओ। तमाम जनी बाटी मलकिन ना, वही सब सिखावत ही कि मेहरी एक साथे कायदे के ना रहे। हाँ, और सबके साथे नीक का हंसत बोलत बतियात है, हमही तुहे काटे दौरित है। अब चली जाओ से, चली जाओ से, यही में तहार भलाई है। हम दूसरे कौने काम से आए रहन, भैया से हम बतियाए रहन, बहुत हमें जरूरी काम रहा, समझू? भैया से बतियाए आए रहन कि भौजी का देखे बिना चैन नाई रहा। देखत हो भैया, देखत हो, अब इनके साथे हम कवन सुलूक करी? जौन कहा है ना कि लाते के भूत बाते नाई मनते, त वही महके ये हुआ। अच्छा हे छोटकी, अब बतरगन ना कर, ना कर ना हमरे मोहरा पा, अब भवा हमार तोका दुइ हाथ जड़ दी, त हमरो बेइज्जती बुराई होई कि हाँ, जेठ जी के सामने हम मारी गए, तू ही बाद मा कहबू। अब चली जाओ यहाँ से, चली जाओ। यहाँ देखा, यहाँ देखा, हमें तो सब कहत हिन, "चली जा, चली जा।" आ एन्हा बला बला सब घर मा घुसिया रहत हिन, हम सब समझित हई। अरे वो छोटकी नाराज ना हो बहिनी, तहू ले जा जिलेबिया लड़का ना खाते ले जा, तहू खाए ले। आ जौन तू सोचत हो ना, ई सब सोच बदल डारो, ई सब बहुत गलत बात तू सोचत हो। हाँ, हम गलत हई, हमार सोच गलत है। नीक तो खाली हमार मर्दा है तहरे लिए ना। बला बला बैठाओ, बैठाओ घर मा। हाँ, तनिक तू हमका देखा, तनिक हम तुहका देखी। इहे करा दोनों जने। हे भौजी, ई पागल मेहरारू है, एकर बात ना दिल से ना लगायो। काहे से ना कि जनता ही एकर कुल कौन मेर कई बाटे चलावा एकर, त हम माफी मांगित है, ओकरी तरफ से हम माफी मांगित है। अरे कौनो नाई देवर बबुआ, पहिले पहिले जब ई कुल कहत रही ना, तब दुख लागत रहा, बहुत दुख लागत रहा। लेकिन अब हम समझ गए ना कि एकर ऐसा आदत बन गया है, आदत। ई प्रेम व्यवहार तो एकरे अंदर है ही नाई है। तो हे बाबू, जात हा तो जिलेबिया ले जा लड़कवन खरती। नाही भौजी, चलई देव अब हम्मे। जब से हमें घर में आए हैं, तब से हमार रोवे रोवा, रोवे रोवा जरा जाता है, जरा जाता है, है नहीं तो। आई मनई बियाह किहिस हमसे, लेकिन बियाह लागत है हमरे जेठानी के। दौड़ दौड़ पूछ पकड़े जाता है, दौड़ दौड़। जा अपने घर में नून रोटी आटे, दाल भात आटे, रोटी सब्जी आटे, जौन आटे, जौन अपने घर में खाओ पियो। क्यों घर का चूल्ही अथरिया ताके का करे जाओ? अरे हे महारानी हे, कान खोल के सुन लियाओ। हम थरिया और चूल्ही ताके नाई गन हा, हम भैया से बात करे गन हा। हम कहना कि भैया कुछ रुपया, हाँ, इंतजाम करके हम्मा दे दियो। घरा जौन चुअत बाटे, उहे सोचन हा कि ओका तुरवा के और दूसर हम छत डरवाई दी। बड़ा बहाना है तहरे लगे, जब उधारवाई लिए के बाटे, तो और कहूँ से ना उधार ले सकत रहे। कौनो जरूरी रहा भैया भौजी के हियाँ उधार ले जाओ। अरे जब मजूरिया करे के बाटे, तो कौनो जरूरी बाटे समधिनी खियत। अरे पागल हो, केहू दूसरे से लाई लियाब, चार दिन बाद तो दुआरी करे आई कि हमारा पैसा लौटा रहो। अब भैया भौजी ही मजबूरी समझिहैं हमार, जब हमरे जुहाई तो लौटारी कइ दिया। भैया तो कहिन लइ जाओ, लइ जाओ पैसा जौन लागे जौन लगाओ, और वापस ना किहो। हाँ, जौन काल का ताना मारे कि हम तहार घर बनवाएन, छत डरवाएन। खाली तू बहाना करत हो कि छत लगवावे खातिर पैसा आने गए ना। साफ मतलब तहार है, त भौजी से तहरे नैन मटक्का करे के रहा है। अरे हराम खोरवा, मुँहा बंद कर ले ना, अब्बा तोरा बत्तीसिया तूरी का तोरे हाथे में हम दई दियाब, जानियो? हाँ लगाओ, तिची हमरे हाथे लगा के देखो, अब्बा तमाशा हम तुमका दिखाई दी। सारा कलह तुमका बाटे कि भैया के लगे हम चला गए पैसा मांगे, ठीक है, हम ना जाब, ना मांगे जाब। आय, मांगे कोई फिर जाए के पड़ी, त काम कर, त अपने नैहरे से रुपया मंगा ले, रुपया मंगा ले अपने नैहरे से, हम कहूँ हेरे ना जाब रुपया। अबहीं एतना दान दहेज हम लेके आए रहे ना भाई, कम रुपया रहा, अबहीं और रुपया तुमका चाही, अबहीं अघाना नाई घरा भर। एतना खराब मेहरारू तही तरे तो मुँहे लागे बेकार है। ए छोटका, हम काम से आ रहन तोहरे लगे। उ का है ना कि मशीनिया के ना चबिया हंडिलिया दे दियो, जाई हम पानी चलवाई ली धाने में यहाँ। काहे के दे दी? काहे के दे दी चाबी हैंडल? आ? हम नाई रहन चली गए रहे, त लड़कन से फुसलाए के लइ लियो चाबी हैंडल, आ पानी चलवा के धान बैठवाए लियो। जब हमरे खेते में मशीन लाग है, हमरे खेते सिधाई मशीन लाग बाटे, त काहे का हम चाबी हैंडल दइ दी, आ? पानी चलाए चलाए मजा मारत हू सब है, हाँ? धान गेहूं उपरा जाते हू, अन्न पैदा करत हू, आ जतरे दुरिया भरे हमरे खेतवा मशीनिया लाग बा, ओतरे दुरिया भरे हमरे कवन अनाज हुअत है, हाँ? त एका जाने रहो कि आज के बाद चाबी हैंडल हम तुहका नाई दे सकित, त केहू का नाई दे सकित। देख बहिनी, हमरे भले गुस्सा लागत है, लेकिन तब हम प्रेम से कहित ही, जतरे दुरिया में तोहरे मशीनिया लाग बाटे ना, ओतना खेत तू बढ़ के लेहे बाटू, एक खेत लंबाई, एक खेत चौड़ाई बढ़ के लेहे बाटू। त हमरा मशीनिया में हिस्सा हुअत है, आ बड़की जीजी का हुअत है, पनिया सबका चलावे का है, सबका खेत सींचे का है, त दइ दे, दइ दे, सहूलियत से, मतलब दइ दे, कुछ बवाल ना करो, दइ दे चबिया हैंडलिया। चबिया हैंडलिया चाही तोहका? चबिया हैंडलिया चाही? रुक जा, देत है चबिया हैंडलिया। ले लियो, पायो, पायो बढ़िया हैंडल चाबी। अरे अम्मा, अरे अम्मा, अरे गोहार लगा दादा, मार ढारिस छटकी हमका, मार ढारिस, घेचवा दबावा बरवा नोच ढारिस रे दादा। और नर्राओ, और चिल्लाओ, हैंडल चाबी ले हैं हमसे सब जनी। हाँ, खेत नुकसान हमार हुआ, अनाज हमरे खेत में ना पैदा हुआ, आ सींचे का सबका चाही। अब बताओ, अब बताओ, तोहे हुआँ से हियाँ हम घेराए लायन, तो एक ठो जग मा सबसे ज्यादा पहलवान बाटे, हाँ? सारा जबरदस्ती तहरे चली, दादा रे दादा, जब से आई ही तब से ई सबका अपने अंगुरी में नचावा चाहत ही। बुढ़िया बेचारी कहिया एह मेर का कैद किहे ही कि केहू मुहारे जाए आवे नाई दियत ही। हमरे सब तरसी था कि आवे बुढ़िया कहिया कुल्ला चाह दी, पानी दी, सेवा संगिरा करी, एक रोटी देई खा। बाकी ई एतना परसन त पहे बुढ़िया घुसके नाई देते कि बुढ़िया कहूँ चली जाई, केहू मुहारे पर हियाँ, त ते फुसिलाई ली, चीज गहना लाई ली, रुपया पैसा लाई ली, एह मेर के तू परसन तापिन बाटियो।